ठेकेदार भैया। हाँ, चाचा। देखा, ये दुनो पेड़ बेचत ही। अच्छा। और दुनो चिलबिल है। हाँ। हाँ। वो तो हम देखत है। और हे आमवा? भैया, आम ना बेचब, आम हम ना बेचित। अच्छा। हाँ। अमवन तो ठीक ठाक सौदा रहा। देखा भाई, अगर तोका लेक हो तो ये चिलबिल ले ले। अच्छा, रेटवा कितना लगाए है एकर दुनों के? भैया, एकर दुनों के 35,000 रुपये लगाए ही। क्या बात है सर! बहुत ज्यादा मांगत है चाचा, देखत है एमे का बा, कुल गांठे गोंठ बा, का मिले हमका? तो कितना ज्यादा बा, बताइबे? हम एकर दुनों 25,000 देब। भैया देखा, 25,000 में ना दे पाइब, हमरे इतना गरजू ना है, समझा? ये बड़ी अच्छी बात कही आप। अच्छा, लास्ट बतावा, कितने तक देबा? भैया, लास्ट में बताई देता ही आपके, एक आध हजार कम कइ दे 35,000 में। ठीक है, समझ गया। कुल मिला के चाचा, ऐसन करा कि हम तोहका एकर दुनों के 30,000 रुपये देब। अच्छा। 30,000 देता? हाँ। चला ठीक बा, 30,000 देता, हमका पैसे के जरूरत हो बाटे, कटा ले 30,000 में। डन बा ना? एकदम डन बा। चल भाई, ये शुरू कर। ए भैया, रुक जाए, तब कटावत ही। का भैया, के पेड़वा कटाए जाता हो? भैया, जानत नाई जाए? बतावा। हमरे बेटवा के बर्थडे है। हाँ। और मंगाई बा ऑर्केस्ट्रा, और मैं रसियन आई ही, रसियन। क्या बात है सर! कहो राजू, पेड़ बेच के ऑर्केस्ट्रा करा हुआ तू? बात तो सही है। राजू, हमरे पटीदार जवन बा, अपने बेटवा के बर्थडे कहे रहेन है। हाँ। वो जवन बा ऑर्केस्ट्रा मंगा रहेन, चार रसियन आए रहेन है। क्या बात है सर! हाँ। अब हम सारे किए पेड़ बेच के जवन कम से कम पाँच रसियन मंगाए। अच्छा, उनसे आगे हो गया बा। और का? क्या बात है सर! पेड़ बेच के? भाई, हम पेड़े बेच के मंगाई। अच्छा, का तोरे पट्टीदार पेड़ बेच कराए रहेन? नहीं भैया, उनके सब बम्बई कमात हैं। उनके कमात हैं? हाँ। और तू का करत ही, घूमत है? पट्टीदार एक जोड़ दे पे हुए। भाई, हमरे पास पेड़ बेच, हम पेड़ बेच करता ही आपन। अच्छा, एकरे बाद अगर तोरे पट्टीदार कौनो प्रोग्राम केहेन, तब का बेचबे? खेत बेच के भाई। अच्छा। अगर वो सात रसियन मंगावत हन, त हम आठ ही मंगाइब। तू 15 मंगावे? उनसे कम हम नाई यही। अच्छा, अच्छा। हमका का जानत है? हाँ, और ओकरे बाद उनके कौनो प्रोग्राम परा, तब का करबे? मुँह बनउबे? तू खेतवो बेच देबा, पेड़वो रुखवो बेच देबा, तब मुँह बनउबे? अच्छा, तोहरे पट्टीदार तो उतना शौकीन, तीन तल्ला घरा बनवाएन, तू कहाँ के मड़हा में रहत है? तोहू घरा बनवाइल पेड़ बेच के, खेत बेच के। ये बड़ी अच्छी बात कही आप। नहीं भैया, सही कहत है। सही कहत है? हाँ भैया, सही कहत है। ए राजू, पेड़ रूख खेत बारी बेचे के चीज है? खाबा पीबे का, बिहान भीख मांगबा, न रहे, पेटवो में कुछ न जाए। बात तो सही है। हाँ भैया, दिमाग हमार खोल दी है, सही कहत है, बल्कि थोड़े खा, थोड़े करा। अरे राजू, एक ही साउंड मंगा ली है, गाना बजवाए, वहीं घर अब नाचे। बस, बस भैया, अच्छा दिमाग बताया भाई। हाथी पे चढ़े, कूट के भिटौरे पे ना चढ़ गया। हाँ, हाँ, सही कहा भैया। कर्म करा बढ़िया, कमा, मेहनत करा, आगे बढ़ा, पट्टीदारे से आगे यस बा, जराई के ना चाहे देख के, बराबरी करा उनकर कर्म से। खेत बेच के बराबरी न्याय हो। एकदम सही कहत हा, दिमाग हमार खोल दिए भाई, नहीं तो हम कुल बेची डारी तुम पटीदार के चक्कर में भैया। हाँ भैया। भैया चलो, हम कुछ बेचब बोचब न, जाना? कहो राजू, ऐसे चूतिए बना गया था। झूठे हमरो अकाज कराया, पेट्रोल फुकवाए, एक ठो मनई दिहाड़ी हमार झूठे चली गई। चला भैया, गजब तू से जा। समझ गए।